जेठ भाग गया। हाँ, जेठ भाग गया, उन्हें बुलावा ना, उन्हें कैब हम चढ़े। हाँ, आवा, आवा। अरे, चढ़ा, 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 चढ़ा। भाग गए, खुदे डर मारा। एक पहले कॉलर पकड़, कॉलर पकड़ तो। अरे यार, बताओ, ए, एक पहले ये गिरा। अरे, अरे, यार। मनीष? हाँ, जी साहब। अरे, कितना कलेक्शन के लाया आज? अरे यार, ज्यादा कलेक्शन नहीं हुआ। ला, जौन है, देख ला। कै गाँव के आई? 16,000 है, चार गाँव का। अच्छा। का हो, डोड़पुर का कलेक्शन नहीं करा का? अरे नहीं, डोड़पुर का मनई बहुत रद्दी है, दौड़ा दौड़ा मारा। का बात करे? हाँ, आपका साथे चले पड़े जी साहब। अच्छा। हाँ। चला आओ, चली फिर आज हुआँ कलेक्शन करे का। चलें, चलें, चला। चलें, हम गाड़ी वाड़ी रेडी करते हैं। हाँ। आओ। चला आओ। चला। डोड़पुर में बड़ा गली है यार। और का यार? रोडे नहीं बना है, एक प्रधान बना है। ऊपर, ऊपर, ऊपर एक लौंडा है। का बे लौंडे? डोड़पुर ही है यार? का काम बाटे? अरे हम लाइट वाले हैं। लाइट वाले? एक तो लाइट ही गाँव में आवत ना बा, तू लाइट वाले चलावे बाटे। ई बताओ, छबीला घर कहाँ है? हाँ, ये अटे घर है। हाँ। अच्छा, चल घुमाओ, गाड़ी घुमाओ। जा, तोरो बोहनी जल्दी है होए, हमका लागे। एक यार मार खाई चला के बाटे, तोरो सबके नंबर लाग के। अरे, हम उ जेई ना है। अरे, जाए तो रोड पुरवा के सब मार खाई बाटे। ये यार छबीला घर। इनका मीटर देखा हो, छबीला कहाँ है? छबीला? हाँ भैया। बहरे आवा भाई। हाँ, बोला। ई लाइट ले आ, तो ओकर मीटर उटर कहाँ बा? भैया, एक महीने से लाइट ही नहीं आवत है। तो लाइट नहीं आवत है, मीटर पर थोड़ी चाहे। और मीटर तो हम कब कहा, ठंडी पड़ी, हम ताप जाए। अच्छा, तो कैसे लाइट जलती है? अब लाइट का जलता है, जो लाइट ही नहीं आवत है, तो लाइट मीटर जो ताप जाए, तो लाइट कहाँ से आए? देखत तो तोरे घर में तार जुड़ा है। अरे, वैसे जोड़ दे यही तार का है कि मनीषवा, अच्छा, हाँ। इनके केबिल काट बे, एसी चलती है, अंदर देखत है। अब इनके पूरा खंभा से कनेक्शन काट देते हैं। काट, काट, केबिल काट। हाँ, जल्दी से काटते हैं। काट, ओकरे बाद बताई। वीडियो बन गया है जैसा। तो का करें, इनके चालान कर दे? बतला ले, बतला ले, देखा जाए। या आवा भैया। बतावा चाची। भाई। अरे बैठे के समय नहीं, जल्दी जल्दी बतावा का कहती है। मान के ला कम से कम 2 लाख रुपये के चालान होए। भैया कहा गरीब मनई यही। अरे एसी लगवाए है गरीबी है। अरे एसी कहाँ लगा, यही बेटवा एसी कहाँ कि नाही चलता है। अब जानते ही यहाँ। जाने कुछ नहीं है, बतावा फिर का करी, चालान ना करी? ना, चालान नहीं करा बेटवा, जो कहा कि होई। हाँ। लाओ 50,000 रुपये दे, हो जाए। 50,000 नाही है बेटवा। तब कितना देबू? जेई साहब हमरे ज्यादा माल ले गए। 5,000 है। बहुत है, 5,000 में। अरे बेटवा, गरीब मनई के सुना। अरे गरीब का हम अपने घर से देबे जेई साहब। अब कर्जा काट के लेके आवत है। 1.5 लाख रुपये के चालान भाई करत तो ठकुरैया से वहीं जा रहे कपड़ा ले आवा तो कहा है कि हमसे लेत आवत है, कहे कि बिल आए हमरे। तो हम देख ला, देखा, 1,000, 2,000 और अरे भैया, घर में नाही है, जब तोका बतावत है, कर्जा काट के लेके आवत है, तो कहा है कि अच्छा, लावा। हाँ, ले। लावा। गिन ले। हाँ यार, 5,000 का जुगाड़ भैया, ढाई हम ले लेते हैं, 2,500 जेई के दे दे, जेई के कौन पता चलता है। चलता ही, दे थे। ले जेई साहब, 2,500 रुपया दीन, बहुत कहे सुने। 2,500 दीन बे? हाँ। तोका ना पता, हम दबंग जेई है, 2,500 नहीं ले, कैसे लेके चला है? अब का करी, मेहरारू है, हमके जाए। इज्जत सम्मान का बात ही है। ले। चल रखे रहो का भाई, संझा के हिसाब होए। ठीक है। आज एक क्वार्टर दारू मंगा ले। चल खिलावन किए चले का है भाई? चल आओ बैठा। चल खिलावन किए। चलो का यही करा है का यार? हाँ, हाँ। आओ। देखो, देखो। एमा पहले आप आगे चला करें, हम स्कूटर में जाबे। खिलावन? के है बे? बाप के नाम लेके बोल दे यार। अरे जे, का धोई तो मनीष उहे लौंडवा आया यार। हाँ, हाँ, एक ही कनेक्शन काटे पड़ेला। हाँ, बड़ा टेढ़ लौंडा है हो। का काम बटे? मीटर कहाँ लगा है बे तोर? मीटर तो लाग बा, बाबू बहिन आए बटे। कल आया तू। रुक जा भाई, कहाँ है? बाबू पे आए गया, अबे तक तो का जा भाई। 74,000 रुपये इनके बिल का हो? ई दुई केबिल कहाँ गए हा तो है? अरे, ई एक खुआ रहमेन क्या था, एक ही अंदरवा सुरंग बना बाटे, वो अंदरवा रूम बाटे ना, तो ओमें बना बा उ। अब यार, इनके चालान कटवाई अब यार, एक बापे ना यहाँ, का कही यार, नहीं, लड़का यार। चालान कटवा दे दे वीडियो बना के। चला, एके बाप काल आए तो एकरे के हाँ, काल आए तो आराम से देबे, चिंता नहीं करे। कल सवेरे बाबू अपने भेज दे पावर हाउस। हम गर्ज बा तो आए तू, अबे हम ना जाइए हमरे बाप। ले जा, एक घंटी में बचा दे एकरा फटाफट। सुलेमान के घर आ का हो? हाँ। आहे नहीं लेकिन। कहाँ रहा थी नहीं? ये सब दुबई में रहा। कनेक्शन लेके छोड़ दे, ओकरे बाद सब दुबई चला गया। अरे तो हमका तो का फायदा है, का भवा कनेक्शन लेके? चला फिर चला। चला सचिन किए चले का है। चला देख साहब, जल्दी जल्दी करा, मेहरारू को हमरे फोन आवता है बार बार। चला, अब तीन चार घर और है बस। देखा खात है का कौनो यार। का हो सचिन? तोरे नाम सचिन है? हमारे नाम है, के है? बिजली विभाग से आए। लागत तो है जैसे बकरी सकरी खरीदे हो। हाँ, बस बकरी खरीदबे करी थी। अब बिल काहे ना जमा करे इतना दिन से? कनेक्शन में काटे पड़े तो हाँ, कहाँ हम का खचर खचर। रोज रोज तू सब यार परेशान कर रहे हैं। कालो तो आज चेक कर गए ना यार। 70,290 रुपया है। देख ले, हमार कुछ जमा करवावा, कह दे इनका। जमा करवाओ भाई, ना तो आज डिस्कनेक्शन लगा दे, तू मान के। बहुत, बहुत प्रेशर पड़ा है यार, बहुत प्रेशर पड़ा है, जानता है। पैसा वैसा जो ना भाई, यहाँ साथे जो है, ठीक है। दो चार दिन रुका, पैसा दे देंगे। तो दोनों। दो चार दिन फिर ऐसे ना है, कुछ तो जमा करवावा। पैसा भाई, 100 रुपया ना है। तो चला कनेक्शन काट देते हैं, मत आवा। काट दे चच्चा, मेरे विधायक को। अरे विधायक हो, मंत्री हो। काटा। चल तय काटे। ये गाँव सब लौंडवा यार उल्टा सीधा बोला थे यार। अरे, बतावत रहे तो का नहीं, मेरे पहले ना। चला रहा है जब परसों इनके खिया आया हो जाए। ये यार जमींदार। देखा जी साहब, देखा जी। कहो, दफेदार के घर आया ही है? हाँ, हाँ, ये है भैया। के है हो तू? ये बताओ, लाइट बिल काहे नहीं जमा करता? जे साहब है। लाइट बिल जब कुछ मिले तब तो जमा करबे। कहाँ रहे अबे तक? का लड्डू उड्डू लेवइया रहा का? अरे लड्डू नहीं यार, कुछ पर्ची उर्ची तो मिले के चाहिए यार। पर्ची सबका मिली, तोका नहीं मिली? क्या को नहीं मिली बा यार, पूरे गांव ना मिली है। पैसे नहीं मिले। कहाँ मिली ए है? मनीष। एको दिन पावर हाउस आया है? मनीष, भैया, दौलत, दौलत एकर रीडिंग देखा कितना है तो। देख ले, देख ले। एक तो इतना ऊपर मीटर कैसे लगवाया? अरे हम लगाए है। तो पे लगाए? अरे तू ही सब लगावा, तू ही सब जाना। सही है। चलत है नहीं? चलत तो वहाँ रीडिंग ये हुई है 5,80,93,990 रीडिंग है। अरे है इतना? हाँ। एक एक कनेक्शन काटा है एक एक खंभा से। मान के चला कम से कम तो आज का 70-80 करोड़ रुपये बिजली। काहे ऐसा ना कट गया हो? अरे बिल नहीं जमा करता, आज कनेक्शन ना कटे। तो आज आया बिल ले। अब हम जाना, अबहिन तो हम एक महीना पहले जौन है ज्वाइन करे है यार, अरे पहले सोवत रहा का तू सब बताओ पहले। अब भाई सोए उठा, अब वहाँ ना तबे वहाँ है। ज्यादा नेतागिरी जिन बतावा, बिल जमा करा। बिल एक रुपया ना जमा होता, एक रुपया जमा हो, एक रुपया जमा हो। ए, कैसे ना जमा हो? रुपया जमा हो यार। साल बाद आया है क्या? चला शांत रहा। एक एक केबिल काटा। केबिल काटे के बतावा। केबिल काट के दिखावा। आवा। केबिल काटे आवा हम। आवा काटा। दबंग जी हो गए अपने गाँव को दबंग जी, ठीक है? चला काटा, आवा, चला, चला खंभा पे। कुछ मैटर होना है, बहन, वही बताइए हम। हैं? ठीक है, चलो। चल, चल, चल। काटा, जे बिल ना जमा करे, सबका काट दे। चढ़ जा, चढ़ जा। दबंग यही है यार, हम कुछ भी करा सकी थी। जे बिल ना जमा करे, सब केबिल कटे अब। काट दे, दे साहब इनका कनेक्शन। काट दे, हाँ? हाँ। आवा। छोटुआ, बम बोला, बम बोला। बोला, चोला ला, जल्दी लाओ। ला, जल्दी लाओ। ला, ला। उतरा। रुक जा, आवा, उतरा तू, आवा, उतरा। आवा। ये सरकार के सामने। अरे भैया, अरे उतर पहले, पहले उतर। हम का करी भैया, उन्हें जेई साहब से कहा। उतर, उतर, उतर। जेई का दरोगा का भाग हुआ। पूछा कि खंभा चढ़ते? तो का बताए तो कनेक्शन तो काटा जाता है। तोरे बाप के ना बा। एक मिनट, हम आवत है निचवा, रुक जा, मारे और ना, हाँ, आवा। जेई तो भाग गया। हाँ, जेई भाग गया, उन्हें बुलावा ना, उन्हें कहे हम चढ़ी। जेई चढ़ा, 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 चढ़ा। भाग गए, खुदे डर मारा। एक पहले कॉलर पकड़, कॉलर पकड़। हटो, ए, एक पहले ये गिरा। अरे, यार। ले, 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 ले।